15 साल से हमरे भैया गा उनका छोड़ के, हम सेट करे, तू बताओ तो मालिन। अरे घास काटे गइले रे दिदिया, घर के पिछवा। भाई, ये चप्पलो सिए के रहन। अरे भैया, सी उठे। सी दे ना। बाप रे बाप, इतना बढ़िया सैंडल तो हम आज तक कभो देखे ना है। 15 साल हो गया मोचियाना करत, तबो आज तक हम ना देख पाए। आ जेकर सैंडल होए ना, नंबर 1 माले होए उ। का कहे बे? खाऊ जूता में मारे लागब तोका हम। काहे बिना मारे लगबा भैया? माल बोलता, हमारे भौजी है इन्होंने। 15 साल से हमरे भैया गा उनका छोड़ के, हम सेट करे, तू बताओ तो मालिन। अरे यार भैया, जैसे तोहार माल वैसे हमार माल, जैसे तोहार भौजी वैसे हमार भौजी। अबे जब ते बोलत हा जी तोहार माल वैसे हमार माल, तो काहे पैसो मांगत हा? का करी भैया, रोजी रोटी के सवाल है। जैसे तोहार दुकान वैसे हमार दुकान, उठ ते भाग। तो साला हमका फंसाए देहेस। अच्छा ठीक है भैया, लइ जा तू, अब हम तोसी पैसा ना लेब भाई साहब, जा तू। आए हो हमरे खपड़ा पे तुम बिलार बन के, और मेरे घर में यूं ओए, लेकर तो हमार चप्पल टूटा को सी गया। लागत है कौनो राजा महाराजा के लड़के आई, यही बिना इतना अकड़ के बोलत बाई। ठीक बा, हमार काम चप्पल सिए का है। ए, फटाफट सियो, हमका जाए का निकासन में। सिल त देत ही भैया तोहार, घबरा ना, बहुत अच्छा सिलाई करब हम। एकरे बोले के हिसाब से हमका लागत बा बहुत बड़ा राजा महाराजा के लड़के आत ही। ऐसी पैसा कम से कम हम लेबे 100 रुपया ही चप्पल के सियाई। एकर पता ना बा, हम बहुत बड़ा भिखारी यही। अकड़ तो इतना दिखाई दे बाटी, कोई पैसो मांगे लगे तो चला जौन हो देख दे। ए बे, जल्दी जल्दी सिउ सारे चप्पल। ले भैया, तोहार चप्पल होई गए बाटे, 100 रुपया सियाई भा एक चप्पल एक। अरे भैया, हम बहुत गरीब आदमी यही, पैसा ना हो भैया हमरे पास, देखत ना बाटा, 6 साल होई गए चड्ढा खरीदे, या फटा फटा चड्ढा पहने ही भैया। हम तो सोचे कोनो राजा महाराजा के लड़के आया है कि हमार बढ़िया बोहनी कराए, तब हम 100 रुपये बताए, एके सारे के पास एको रुपया ना है ना। भैया, हम अकड़ के यह बिना बात करे है कि सुने रहे कि बड़े बड़े आदमी का बहुत जल्दी काम हो जात, हम सोचे हमरो जल्दी हो जाए भैया, ये बिना अकड़ के बात करे यार। भैया, मेरे पास पैसा ना बा। सुन, जब तोरे पास पैसा ना है ना, तो पहले ये जितना जूता, सैंडल, चप्पल है, सी को रख, पालिश मार के रख। हम जात ही, तय का कर। आज भैया, हम निकसने में जात ही। निकसने में तोरे हम चला जाबे, बैठ हियाँ। सरवा निकसना में जा कुछ उल्टा सीधा ना कह दे, आते मोचिए। सारा हमका लागत है कुछ गड़बड़ ना कर दे। बैठ सर, नहीं तो जितना जूता चप्पल है दिखाता है ना, सब साफ सफाई के एकदम पालिश मार के रखे के बात होगा। बड़ा बड़वनिया बना है सर अब। अरे यार, हमका सरवा फंसाए देहेस, निकसनो में ना जा पाए अपने भौजी के। आज इनसे सरऊ से इतना जूता पालिश करवाउब ना कि इनको होश ठिकाने में आई जाए। हम तो पहले सोचे कोनो राजा महाराजा के लड़के आए सरऊ इतना अकड़ के बोलत रहेन, ये तो बहुत ज्यादा भिखारी हैं सरऊ। ले बे, जूता पालिश कर, अब जूता पालिश करे का ऑर्डर मिल गया बाटा है। अरे सरवा, हमका फंसा देस, अगर चप्पल सिवाई अपन पैसा दे दे होई तब। जितना जूता है सी के पालिश के धई दिया, और ऑर्डर ढेर मिल गया है जूता सिए के, ठीक है? चला ठीक है, आप तो हमका फंसाइन दे यहाँ। भैया, भैया, वो हमारे गाँव का लौंडवा आवत है। ए, लौंडा आवत है, करंग ये चोरी करता है का? अरे तब तो सीना अकड़ के दिखावत रहे कि अरे हम ही तोप सिंह गई, आज शर्माई लाग गया। हम बहुत रोड के किनारे बैठा रहत रहे हैं, सियाई करे भी ना, लेकिन तू ऐसे अकड़ के बताया कि जैसे तू राजा के लड़के आया है। ए भैया, ये चप्पलो सिए के रहन। ए, सिउ बे चप्पल उनका सिउ, भैया आए हैं, कस्टमर आए हैं, कोनो कस्टमर खाली हाथ ना जाए। लावा दा भैया, सी देते हैं। अरे यार, इन तो बहुत रंगबाज अपने गाँव में बनत हैं और रंगबाजी वाला गनुओ निकाले यहाँ। यहाँ एक चप्पल जूता सियत हाँ। सही में यार भैया, गाना निकाले यहाँ। कौन गनवा निकाले, हम और के सुना सकत है? सही है भैया, गनवा निकाले हैं ना, विश्वास पड़े ला, सुन ला। ला भैया, सुन ला गनवा। राहुल, सचिन, कुणाल के भीतर बाटे हो गुरूर, बदमाशी में नाम भइल बाटे पूरा मशहूर। का भैया, गनवा त हमका सुनाए देहा, लेकिन ई कौने चैनलवा बाई? चैनल का नाम भैया कुणाल यूनिक है, पहला गाना आटा, चाहे जब सुने खोए सर्च मार लेइहैं। ले ठीक है भैया, धरा फिर एक अपने गाँव में हम गाना सुनाई थी सबका। आ ई देखइन में हमका रंगबाज लागत है। बदमाशी में नाम भइल बाटे पूरा मशहूर।